मैं प्रदीप शर्मा अपने यूट्यूब चैनल पर आप सभी सुधी श्रोताओं का नमन, वंदन, अभिनंदन करता हूँ। आज मैं प्रस्तुत हूँ अपनी एक नई अवधी रचना के साथ, जिसका शीर्षक है नहरवा लागे अब ना आई। हमारे क्षेत्र की बहुत बड़ी समस्या, जिससे हमारे किसान पीड़ित हैं। नहरों में कई वर्षों से पानी नहीं है और किसान आस लगाए बैठा है। रचना प्रस्तुत है, सुनिएगा। कि नहरवा लागे अब ना आई, नहरवा लागे अब ना आई, नहरवा लागे अब ना आई, नहरवा लागे अब ना आई। भला अब कैसे होई सिंचाई, नहरवा लागे अब ना आई। और बंद देखिएगा कि जहि के जहि के समरसेबल है, जहि के जहि के समरसेबल है, वो सब ते जादा गलगल है। और स्वाचे वहू अब गिरे न पानी, नहर नहरिया रहे झुरानी, ओ मनई तब हमरे तेल लगाई, नहरवा लागे अब ना आई। भला अब कैसे होई सिंचाई। और अगला बंद देखिएगा कि रानी की अम्मा का गासे है मनई, रानी की अम्मा का गासे है मनई, और बातन मा बसी फांसे है मनई। भोर होए हुई करे तगादा, गोबरधन ते सब ते जादा, और फिर ना कौनो द्यात सिंचाई, नहरवा लागे अब ना आई। भला अब कैसे होई सिंचाई। और अगला बंद देखिए कि शासन और प्रशासन स्वावे, शासन और प्रशासन स्वावे, और नेतो बहिरी कौन गोहरावे। नहिन नहर मा तनिको पानी, और लागत मरि गए सबके नानी, और गए हैं सबके धान झुराई, नहरवा लागे अब ना आई। भला अब कैसे होई सिंचाई, नहरवा लागे अब ना आई। और गीत का अंतिम में देखिएगा कि ठेकेदार भरती है गठरी, ठेकेदार भरती है गठरी, साफ न होती नहर की पटरी। बंद परे हैं सबे कुलाबा, बंद परे हैं सबे कुलाबा, और खबरि न पावे योगी बाबा। नहीं बुलडोजर देती चलाई, नहरवा लागे अब ना आई। भला अब कैसे होई सिंचाई, नहरवा लागे अब ना आई, नहरवा लागे अब ना आई। भला अब कैसे होई सिंचाई, भला अब कैसे होई सिंचाई, भला अब कैसे होई सिंचाई, नहरवा लागे अब ना आई। अब नाई